मम्मी जी, कोई गाना सुनाइए ना, तभी तो झूला झूलने में अच्छा लगेगा। अरे हाँ बड़कई जिज्जी, हमार डोली बहुरिया सही कहत है, बिना गाना के कौन झलुआ? कजरी सुनाओ बड़कई जिज्जी, बढ़िया बढ़िया। का बहिनी होरी, आप लोग का सुनाए का है कजरी? देखो अच्छा सुनाइत है। ओ हमका लिहले अइहा हरे रंग की चूड़ी पिया, बाटे जरूरी पिया ना। ओ हमका लिहले अइहा हरे रंग की चूड़ी पिया, बाटे जरूरी पिया ना। ओ बाटे जरूरी पिया, बाटे जरूरी पिया, हमका लिहले अइहा, ओ हमका लिहले अइहा हरे रंग की चूड़ी पिया, बाटे जरूरी पिया ना। कौनो चली ना बहाना, बंद करि देबै खाना, कौनो चली ना बहाना। हो कौनो चली ना बहाना, बंद करि देबै खाना। हो बंद करि देबै खाना, तोहरा सुनबै ना, तोहरा सुनबै ना एक्कौ मजबूरी पिया, बाटे बा जरूरी पिया ना। तोहरा सुनबै ना एक्कौ मजबूरी पिया, बाटे जरूरी पिया ना। ओ हमका लिहले अइहा हरे रंग की चूड़ी पिया, बाटे जरूरी पिया ना। अगर चूड़ी ना ले अइबा, घर आके पछतइबा। अगर चूड़ी ना ले अइबा, घर आके पछतइबा। ओ अगर चूड़ी ना ले अइबा, घरवा आके पछतइबा, हम तुमसे बनाए लेब दूरी पिया, बाटे जरूरी पिया ना। हम तुमसे बनाए लेब दूरी पिया, बाटे जरूरी पिया ना। ओ हमका लिहले अइहा हरी रंग की चूड़ी पिया, बाटे जरूरी पिया ना। ओ हमका लिहले अइहा हरी रंग की चूड़ी पिया, बाटे जरूरी पिया ना। अरे देखा, मोबाइल बाजत है, बड़कई जिज्जी देखा तो। हाँ, वही लागत है हमहू का। Hello, hello. Hello, hello मोटका बिटिया। अरे अम्मा, तो यही का बोलत है? अरे अम्मा, नमस्ते। नमस्ते, नमस्ते बच्चा, बने रहो, नीके रहो। का हाल चाल है बेटवा? हाल चाल ठीक है अम्मा, झलुआ झूलित हम पंचे, हमार बहुरिया साथे झूलत डोली। अरे डोली बहुरिया का देखे का बड़ा मन होत है। अच्छा, ई कहित रहन बच्चा कि तुम्हार भइवा आवत है त्योहारी लइके, तो हम कहन बताई दई, और जौन है कि पंचमी अंचमी भेजवाई दई। अब का करी बच्चा, ज्यादा कुछ तो है नहीं ना, गुझिया उझिया बना के दई नहीं पाए रहे ना। और तुम्हार भौजइवा जनतू है कुछ करत नहीं ना, वहाँ बांधे दे रहन अपन जौन है कि चाउर और गेहूं वेहूं थोड़ा पिसान है, दाल वाल है, और मैदा, थोड़ा चीनी, खोवा, यह सब लइके थोड़ा थोड़ा बांधे दे रहन, बनाए नहीं पाएन गोझिया ओझिया। का करी बच्चा, हमरी आँखिन से देखाई नहीं पड़त है। अरे अम्मा, तुम गोझिया ओझियन का परेशान ना हुओ। अरे पंचमी अइहैं, हम खाए बना लेब हियाँ घर भरे, परेशान ना हुओ अम्मा हो। आ कुछ दिए लिए का तुमका जरूरत नहीं, शक्कर वक्कर, खोवा, आ मैदा वैदा जौन लइके आई सब, इहूँ तो पैसा लागत है। इका धरे रहो, इका तुमका पंचमी खातिन गोझिया ओझिया बनाए द्याब, हुआँ अउबे तो इका ना भेजवाए कुली। आ हाँ, सीधा पिसान जौन भेजवावे के हो त्योहारी तो भेजवाए दिहो, आ फालतू काम ना करो। हियाँ तो जतने दे दिया ससुरे में बताई कमाए। अरे बच्चा, हम कहन तुम्हार सास वास बूढ़ा उढ़ा, यह कहिहैं कि झूर झन्नाने ऐसन त्योहारी भेजवाए दिहिनी। अरे अम्मा, उनके ना पूछो, उ तो कब्बो खुशे नहीं रहती, चाहे तुम अपन घर पूरा काहे ना लिखाई दियो, उ कब्बो खुश थोड़े रहिहैं। ई सास आही सासे रहिहैं, कब्बो अम्मा ना बनी पइहैं उ। अरे नाही बच्चा, यही बीत नहीं बोला जात है, तुमसे बड़ी आही, तुम्हारी सास आही बेटवा हो, अब तुमहू सास बनी गई हो। अच्छा बेटवा ठीक है, धरी तो फोन, फिर भइवा तुम्हार त्योहारी लइके आए रहा। चलो ठीक है, काटी दियो फोन। अम्मा, आई का बड़कई जिज्जी करे रही? हाँ अम्मा, आई वै। भइवा आवत है त्योहारी पंचमी लइके, तो चली फिर अपन जौन है कि सब जने मिलके बनाए चुनाए लीन जाए, खवाए पियाए के भेजा जाई। भइवा आवत तो त्योहारी लइके आए रहा। हाँ चलो बड़कई जिज्जी, काहे नहीं, का प्रसंग है भइया कइहाँ? अरे खात तो हैं सब कुछ, करेल पसंद उनका, बरा पसंद है ज्यादा, आ फरा उनका पसंद है, तो चलो फिर थोड़ा थोड़ा सब कुछ बनाए लीन जाए। बहिनी होरी, हमरी त्योहारी पंचमी आज हमार भइवा लइके आए रहा। का आपो लोगन के त्योहारी आई गए? हाँ बहिनी, हमार भइवा आई तो जाबे पंचमी करे, गुड़िया सनिन नव करे एक महीना पहिले से। हाँ, अब हमार डोली बहुरी आई नहीं गई, इनके मम्मी पापा अइहैं तो इनका लइके चले जइहैं। हम तो नहीं रोकी तो बहिनी, जैसे हम अपने मइके जाई त्योहार करी वैसे हमार बहुरियो जाए। नैहर के सुख चैन बहिनी बड़ा नीक लागे, नैहर के सुख चैन बहिनी बड़ा नीक लागे। नैहर के सुख चैन बहिनी बड़ा नीक लागे। हो बड़ा नीक लागे, हो बड़ा नीक लागे, नैहर के सुख चैन बहिनी बड़ा नीक लागे। हाँ बहिनी, मइके के बातै अलग होत है। डोली बहुरिया आज हमरी आई है बहिनी। हाँ, सावन में बोलाई लीन, सबका रिक्वेस्ट करत रहा कि डोली बहुरिया के बोलाओ, तो हम कहेन चला अच्छा बोलाइन लई अपनी बहुरिया का। यहाँ छुट्टी लइके आई बहिनी, नौकरी करती है ना, तो ज्यादा छुट्टी तो मिलत नहीं बहिनी। हम कहेन चली आओ 4-5 दिन की खातिर छुट्टी लइके, फिर जही गुड़िया सनी ननवा फिर अइहैं।